तैयार है? नहीं बेटा, अबही खाना नाय तैयार बा। अबही देखा कितना ठंडी होत बा। चला, अबही रजाई ओढ़ के चुपचाप मार के सोई जा। क्या मम्मी, आपको कितनी जल्दी ठंडी लगती है? इतनी तो ठंड भी नहीं पड़नी जितना आप हू हू कर रही हो। ऐसा कुछ नहीं है, मेरे लिए खाना बनाओ, मुझे भूख लगी। का बच्चा, तोरी ताई कौन खाना बनाई? जान तू, ठंडी के मौसम में तो हमार रजाई में से निकरे के मने नाय कहत। कैसे उठी हम? हाथ गोड़ तो जैसे लागत बा कांटा होई गवा ठंडी के मारे। मम्मी, क्या बूढ़ों वाली बातें कर रही हो? काठा हो गया, ने माठा हो गया, ने उठने का मन नहीं कर रहा। इतना क्या बुढ़िया बन रही है? अभी तो जवान ही हो ना, खाना तो बना ही सकती हो। भूख लगी है मेरे को, स्कूल भी जाना। आज खाना पीना नाय बनावे के मन कहत बा बहिनी, जा कुछ बाजार से लेके 2-4 रुपया का खाए ला कौनो चीज, जानू कि नाय? हमार दिमाग ना खराब करा तू, मारे हउ माठा घोट डारे हउ, खाना, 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 खाना। मम्मी बनाओ, मुझे भूख लगी है, बनाओ, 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 बनाओ। एक बार कह देन ना, खाना न बने तो मतलब न बने। हमार दिमाग न चाटा तू, तुमको बताइ देत हई हम। आपन तो काम करे के मन नाय कहत हिले का, कि हिल जाई तंची, हाथ गोड़ हिलाई लेई, हमहू कुछ सीखी पढ़ी। नाही, सारी जिंदगी मम्मी बनाइ के दइ दिए, नामू नामू बैठ के थरिया खाई लिए, बस होई गए।